बाबू निकरबो करेन, ऊपर से चप्पल नहीं मारेन। प्रधान तोका मारे हैं, उनका बेटा ना तो केकर बेटवा है? बाबू बताए हैं उनका ना, तब चप्पल वाला मारे हैं। प्रधान की इतनी हिम्मत, हमरे बेटो के मारे। अरे गइनी बाजार गोरिया अगार, आशिक पछार से मार रहे धक्का घूघाट तर। एह दाबे गोल गोल गप्पा घूघाट। ए, रुक, रुक, यहाँ बैठ। का बाबू? रे कलुआ। हाँ। हम सुने ते नौकरी से निकाल दिए गा बाटे। बाबू ना, हमका नौकरी से निकाल देन सही सही। उठ, उठ। सारे नौकरी निकाल दिए गा बाटे तो हंसत है। रहाई खाए के पैसा ना आवे, तो ओकर कैसे कर नौकरी लगवाए तहार? निकाल दिया गया, हियाँ मुस्की मारता है। काहे निकाल दिए गा बाटे, बताओ? बाबू, उ हमरे अंदर जौन टैलेंट है ना, वो कंपनी वाले मालिक समझ नाहीं पावत रहन, एक दिन निकाल दे। अरे सारे, जिंदगी भर ते हमरे साथे रहे, तोरे अंदर कौनो टैलेंट ना देखे हम। कंपनी जाते मान तोरे अंदर टैलेंट I है। बाबू, ये तू समझ नहीं पाया आज तक। हमरे अंदर जौन टैलेंट है ना, ओकर तू केहू समझ नहीं पावा। ठूस ठूस के भरी है। तो सारे उल्टा सीधा काम करे हो, बस तबे तोका कंपनी से निकाले हुई। नहीं बाबू, हमरे अंदर बहुत टैलेंट है। टैलेंट? अरे पगला, तोहरे अंदर का टैलेंट I है जौन हम आज तक ना समझ पाए? बाबू, हमरे अंदर वो टैलेंट है, चाहिए वाली नौकरी पा रहे, तोका ना पता है क्या? अरे हाँ रे, ओका तो हम भूलिन गए रहे। ओम्मे तई नौकरी में का करे रहे? बाबू, इतना जबरदस्त लसर पसर चाय बनाई दे रहे हैं ना। लसर पसर? हाँ। सारे लसर पसर ना, स्पेशल चाय कहात है, स्पेशल। हाँ भाई, स्पेशल चाय, स्पेशल चाय। तो सारे स्पेशल चाय बना रहे। हाँ। काहे सब ग्राहक बेहोश हो गए रहे? बाबू ना, हम चाय के बनवत रहे, ओहिमे चीनी हमार खतम हो गई रही, तो बगल के खाद धरे रहे, खदिये मिलाई दी। अरे सारे, ये तार सहूर है, तोरे अंदर ये टैलेंट है। हाँ बाबू। अरे वहाँ ये जौन चप्पल मारम ना, बेहोश हो जाबे। घरे एको दिन रुके के ना आवे। अरे जा दूसर नौकरी हेर ले, नौकरी काम करा। घरे सारे खाए पिए के बटबे ना के, तू घरे आके बैठ गया, भाग भाग। जा सारे दूसर नौकरी है, लगवाए नौकरी सारे उल्टा सीधा काम करके सारे भाग जाऊबे घरे। बिना नौकरी के हटे आया जिन। अरे आजकल लड़के सारे अपने मन खोज जाते हैं। यार, हम जितना नौकरी पाई थी, सब में से निकाल देते हैं। अब की कौन नौकरी, का बताई? का हो कल्लू भैया? हाँ भैया, का हुआ? घूमत हो? यार, का बताए बाबू, मार ओर के भगाए दे हैं। तू तो यार नौकरी पाए रहे यार, नौकरी वोकरी करत रहे, हम सुनत रहे। हाँ यार, उ तो नौकरिये करत रहे, कंपनी वाले यार हमें निकाल देते हैं जितना नौकरी पाई थी। तब के घूमत आ, अब का करे विचार आहे ता? अब सोचत ही यार, कौनो नौकरी सोकरी मिल जाए, अपन चलब करब। हमरे लगे नौकरी बा, देवाई? अरे भैया, तोरी अरे केस के यार, होना है? यार, यार, तू गाँव देश वाले आदमी है, बेइज्जत करा दे। अरे यार, हम नौकरी देवावत है, करबा ना? अरे यार, हम ना करब यार, हम वही तो घूमते ही। हाँ तो ठीक है, हमारे हाथ फरुआ ले चला विज्ञान से। चला भैया, काहे ना चलब, दौड़त की चलब। नरेगा काम है। एका हम ना करब, इतना बढ़िया बढ़िया कंपनी में काम करत रहे और तू हमार जिंदगी को वाट लगाई देबा नरेगा में चलाई के। इतना बढ़िया काम करत है, का करे भगाए देन तो कहूँ से, वही कमा होता तब। भैया, हमरे अंदर टैलेंट रहे तबे भगाई देहन। अच्छा, टैलेंट रहे तब भगाई देहन। हाँ। वही टैलेंट वाला जो नरेगा में काम करा ना। नरेगा ओरेगा, नरेगा ओरेगा हम ना कही पाब, तू अपन जा करा, जानत है? ठीक है, ऐसा मौका बार बार ना मिला, जानता है? हाँ, हाँ, ना मिले, ठीक है। नरेगा में लगावत है तू। दरवाजे एक दाएं खटखटावत है, बार बार ना आए। हम जानती भैया, 10 दाएं खटखटाए, जानता? जैसे इतना नौकरी करे, वैसे फिर नौकरी पाओ। ठीक है, पता लागे। पता लागे, देख ले। ठीक है, ठीक। जवन जवन मनई मिल जात है। दुल्हन रहे बीमार, निरहुआ, निरहुआ। सारे काम कइले, नाहीं प्रधान अइहें, चप्पा करी। ये भाई जाने प्रधान आवत नाहीं रहे। मैं देख लेते हैं। लेकिन यार प्रधान अपन बढ़िया आदमी है भाई। एक नंबर आदमी है। पैसे बढ़िया देते हैं एकदम टाइम से। चाहो जब मंग जाए। कहाँ भैया बहुत लेट आवत है यार आज। कब बस ये काम चलता है, वहीं का बता। ए, मुंह खोल ना राजू, घाम ना लागे। अब छाप है। ए, छिनार चप्पल है यार, अबकी प्रधान पैसे ले ली यार, चप्पल ले ली, सारे कपड़ा उपड़ा। पप्पू, नया आदमी लागत है हमका यार, देखा था, कुदार उदार लेके आई है। ए भैया, यहाँ फरुआ लागत, कुदारी से कुछ ना होता है। घूम है का हो? ए, उनका बहिरे लागत है। ए, ये मुड़िया ऊपर कर बे। के है भैया? अरे नाम पता होता, पतउबा राजू यार, तब मजा आए साथे काम करे में। यार कुदारी कुदार मारे यार। अरे पप्पू, कुछ बोलत ना है भाई, तो मुँह खोला है का? ए, ए भैया। ए, मुड़िया ऊपर करा था। अच्छा, यही खोला मुँह तहार देखी तो। का रे कलुआ ताई? तै तो कहत रहे हमरे अंदर बहुत टैलेंट है। नरेगा ओरेगा ना करबै। नरेगा में कम पैसा है क्या? कहो राजेश, तू हमका जानत है का? हाँ राजू, अपने पड़ोसी वाला कहा के बेटा ना, यहाँ जौन कहा से नौकरी पाई है, सरकारी नौकरी शहर में हमका बाटा है। हाँ, हाँ। उन्हीं लड़के आई, अच्छा। इनका हुआं भगाई देहेन। तो वहीं जात रहे, इनका हम कहे यार, चल नरेगा में, कहे ना, इतना टैलेंट है, नरेगा का थोड़ी करबै। यार देखत ना, यार कुदाल ले पहुँचा है। करा, करा राजा, कोनो दिक्कत ना, देहात में बहुत पैसे, शहर में ज्यादा देहात में पैसा है। क्या आप पैसे कमाते हैं हमसे? तबे तो का सब छोड़ देहे। बहुत बढ़िया काम करे, लेकिन छोड़ दे। छोड़ देबे लेकिन, के? लेकिन छोड़े ना है, हाँ। तो का हुआ लात मार भगाए। लात मार के ना भगाए, एमन सरकारी नौकरी से ज्यादा पैसा है, तो एमन चलाए। कहो पप्पू, इनका हमरे बारे में कुछ बतावा, हमरे दू दू गाड़ी घरे दुआरे खड़ी हैं। इनका बतावा, हमें थारवा। ओकर थार, जान था, 15-20-20 आदमी के लोड लेत है, और का लेबे? यहीं कमा नरेगा, हम तो कहा थे, शहर बाहर सपना दे छोड़, बाबू के लग जा एक महीने में 20,000 रुपये से थमौबे ना, बाबू भूल गदगद हो जाही ऐसे। कहीं वाह बेटवा, हम तो कहा थे गुरु चाप करा ये नौकरी। यही करबै के रे बाब। चल अब ज्यादा बोला जिन, जानता है, कोई प्रधान नहीं है, दुद्दू लाठी में ही पिटवा। प्रधान, प्रधान से बात कही चाहिए और प्रधान के अपने जेबिया में लेके घूमी थी। यार गुरु बहुत बढ़िया काम करे है, एक काम करा है, तीन एक के माल बना हुआ है, दाबा जाए, ओकरे बाद मस्त काम किए जाए। तू खात हो? बहुत बढ़िया मनई पाए है। बनवा भाई। तू खात हो? नहीं, नहीं खाए। तब कहाँ सुन के बनाई दिया? अरे उनकर जिन बनवा, हमार तार बनवा राजू, हम तू खाए हो, का दिक्कत है? खाए हो सुरती, तबे ताए देही फुर्ती। बात सही कहता है। कहो न। तू यार बोलत रहत है यार, काम ना करे भाई, प्रधान आई चार लाठी मारी। अबे साले। चल जल्दी जल्दी करा। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। ओ पप्पू, इनकर तो नौछी गिर गया था बार बार। और जय। जय राम प्रधान। प्रधान, जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया। तो हमने पिछवा चला आया यार। अरे हमका यहीं मेरी शुरुआत कर दी है। हाँ यार, खाना ना खाया हमने। हाँ प्रधान, खाना खाई जाए। तू बापू? खाए। करा यार, उधर चला, आगे शुरू करो, पीछे चला यार, तुझे। एक लाइन शुरू करो ना। ठीक है, चला। बतावे ले रहा तुमका प्रधान का हिसाब करे क्या है। हमें शुरू करा जान था। ठीक है, प्रधान ही शुरू कर देते। चलो, चालू करा। यार, गठरी दवाइयाँ छिटा रहे, लेकिन जरी ना। अरे प्रधान, चकरोटवा छोड़, तू अपने खेतवा में दवाई डलाया है। अरे यार, उ चेलवा समझ ना पाया था ना, खेतवा में दबा दे। का पप्पू, मेहरारू से मार खाए का, यह का कुछ बोलत ना यार? नहीं प्रधान। अरे कोई बोला यार। बोलत नहीं यार। अरे प्रधान, थोड़ा शांत आदमी है, काम बहुत बढ़िया करत है। दवाई है, देख के मुड़ी ऊपर करो। ये क्या है रे? अरे नया लड़का है, आधे भर्ती खड़ा है। ये लोग का तो देखे ही हम। अरे वो अपने पड़ोसी काका नहीं है, उनका लड़की होते हैं जो उन्हें गाँव में हल्ला भई रही कि सरकारी नौकरी पाई, सरकारी नौकरी पाई, उनका लड़की हुआ है। ओहो, वही लड़की हुआ है। का हिने चला आए? अरे हुए वाले मार खेद दे ना इनका। ओहो। हाँ प्रधान। का ठीक बा, काम करा, लेकिन कैसे पूछ पाया तू? ये तो कहन तोसी पूछ का यही, तोका जेबिया में ले जा रहा था, कहन प्रधान के जेबिया में ले जा रहा था। अन्ना टूट गया ना बे। यार देखा, अब लग जा रहा था। ये तो सरवा चूतिया है। ये तो कहन प्रधान के चारी देखी जाती है। तो चूतिया बना सार। यार, ये बाहर रहत रहत सार बर्बाद होइ गया। छुट्टी उट्टी खा गया। अरे का करही, शहरवा में ये सब होबे करे, शहर के लड़के कभो ठीक ना रहते, बर्बादे होइ जात हैं। हमका सही देखा प्रधान। वो तो यार, आप देख रहे हो, 30-25 साल से काम करता ना हमरे साथ। का वो छुट्टी वो करना काम। अब हमहू ज्वाइन कर ले ना, हमहू 20-25 साल से ऐसे लगातार करब। ज्वाइन, प्रधान? बात ना बा। देखा न का? ये गुटखा पानी खा रहा। कहाँ ज्वाइन वाली बात, इंग्लिश मारता है नहीं है? इंग्लिश डरबा, ये गाँव देश में आइ के। क्या था भैया, ये शहर वाली भाषा ना चले, ये अब अपने रेते में चला। अच्छा ठीक है, कंपनी में काम करे लगे, अब एको दिन छुट्टी नहीं मारा प्रधान। नरेगा कंपनी हो। अरे प्रधान, ई समझ ला, हमार तो एक दुनिया है, यही हमसे खात पियत है प्रधान, आप किस्मत हुआ है। तो कंपनी बनाए। अरे ये पागल है राजू, उनके का यहाँ आओ का? का प्रधान? अरे कैसे पूछ के तो यही काम में लागे नरेगवा में। इनका यार बड़े सुंदर टूटा यार। उ तो प्रधान, हम सोची चली एक दिन कइ लेब, फिर प्रधान से मिल लेब। अरे प्रधान, हम बतावत हई, काल हमसे जात रहे हैं, रास्ता में मिले नहीं। एकदम बहुत उदास रहे, उनसे पूछे उछे बताएन, भैया नौकरी उकरी ना मिलता है। हम कहे, "चला भैया नौकरी दिवावत है बढ़िया से नरेगा में।" कहा था नरेगा में काम करब, मतलब इतना टैलेंट है नरेगा में काम करब, तो सब में पागल ना हो। ये कहेन, ओकर बाद चला गए। मतलब तोका सब कुकिए समझत हैं। हाँ, चूतिया समझत, इनका का पता? हमारे से कितना गाड़ी है, पैसा है। ये पप्पू भाई मिले। पप्पू भाई बात अलग है यार। ये कैसे पूछ का हम ये पूछत है। ये तो आन कहन प्रधान से पूछे है। ऐसे झूठ बोली, ये तो इतना ईमानदार आदमी है ना, 20-25 साल हम लोग काम करते हैं हमने साथ है। कबो झूठ ना बोले, बहुत ईमानदार है। तू इतना झूठ बोलता है? जाए, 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 अपने गाँव देश बात है ना, ना है काकवा सुने काऊ कहे कि काऊ कहे यार, उनका काम समाज चाहे प्रधान से पूछ ले, चाहे नौकर देवा दे ना। प्रधान जाए तो गाँव देश का बात है, इनके हियाँ चार वोट है। तो वो वोट ना पड़े यार, कुछ अपना मान सम्मान होता है। हाँ, वो तो बात है। बात है। कर तू खटक लहिए से। अरे प्रधान, धीमे धीमे हमहू सीख ले, एकदम ईमानदार बन जाबे इनकी सपने आए। पहले न दिखा जा तू तो नालायक है। और ये सारे कुदाल लेके आए हैं। कुदाल लेके आया ना, एकदम काम कर रहा है। ये प्रधान जानता है, एसी बढ़िया साफ होता, बहुत नंबर 1 का है, हमें बहुत बढ़िया चलाई थी। प्रधान जितना में एक दाई मारी ना, मतलब हमारा बराबर हो गया है। प्रधान चुप रहा यार, पप्पू चुप रहा। तो ठठोर, ऐसा चूतिया है, फरुआ लेके आई है। तू आज जा, हमारे के ज्ञान देता है। अरे प्रधान, जाए, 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 ये प्रधान, चप्पल जाए, भांग जाए, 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 जाए। एक हमरे नजर से दूर कर तुरंत ही। जा भैया, अरे जा प्रधान, भैया। एक दिन के बात है। समझाए ना तो मुंह धीमे धीमे ईमानदार बन जावे इनकी सब की ना एकदम। जा प्रधान, अब हाँ, गाल लाल हो गया, जौन काला थोबड़ा ले अरे प्रधान, जाए, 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 प्रधान, प्रधान, थोड़ा जाए। तो कम अरे यार, काम दिवाई देम ना। वो तो काम हो यार, फरुआ लेके आओ, काम दे दे, हम चलो, ठीक है। हम बात सही हाँ, है। तू तो इनके तोर अंदर टैलेंट है ना, जा, तो कहीं से ना मिले। भगा प्रधान का। कहा था? कहा था, हमारे किए चला काम वाम कइले, कहा था, हाँ, काम करबे, भगा देगा सार के। अरे राजेश, अपन काम करे हो। Cut, cut. अरे बिना पूछे आ गए, मैं जुड़ गया, काम दे दे छोटा तू। यार प्रधान कूल हो गया, कूल हो गया, प्रधान जाए। प्रधान जाए थोड़ा। मतलब यार, ऐसी कौनो बात होता, बिना पूछे आते आवे, खुल जाए, गाजर मुले समझ ले हैं। लेकिन प्रधान दवाइये डलाई जब, फिर से काट। अरे यार, हम सोचे तोका सब कमो दवाई दी, कुछ सारो सबके हो दवाई जाए। दवाई दे, घसी उसी भाई जाए, सीधे पीछे रख के। अरे तो ठीक बा, तहार सब बात है यार पप्पू। चल तो तू से गए दवाई छिटवा देता अरे वो प्रधान कुछ दवाई देता, पैसे वैसे, मेरे को कपड़ा उपड़ा लेके। चलो ठीक है, देखी ठीक। ठीक है प्रधान। प्रधान दवाई हमको ससुरारी जाए के। दोनों जने सथइन काम लागत बच्चे। अरे, तो हमार से मित्रता आज 20 साल चली आवत है, का कह जाए प्रधान? अरे, पहले दवाई क्या दे दे? हाँ, छिटाए देबा ठीक रहे ना। चल, तू छिटबा के? हम छीट दे प्रधान हम। हाँ, ठीक बा, ले ले। तो तोको बोनस दे दे भाई। हाँ, तो प्रधान महू आउ तब। हम डब्बो पकड़े रहा, पानियो नहीं भर देबे। हाँ, ठीक। कुछ महू बढ़ाए, बढ़ाए दे दे। मने ठीक बा यार, तो यार आपन मनई समझ ले। ठीक है, ठीक है, प्रधान। चलो ठीक है, जान दवाई छिटा दे तब। ठीक है प्रधान, जय राम, चलते हैं। जय राम, जय राम। यार बेटौना एकदम नालायक निकल गई है। कैसे करके नौकरी फाटा लगाए तो हाथ गोड़ तोड़ के साथ जाए, नौकरी छोकरी छोड़ के भाग जाए। ना सार, कैसे बढ़िया बिटिये होते, कम से कम खाना बना खियावत सार नालायक। रे हियाँ आओ, रुक। हाँ? कब तक चला आएगा रे? बाबू, हमें कमवा से निकाल दे। अरे, जहाँ जात है, इहे तोहार रात कमवा निकाल देहन। कतौ ढंग से काम कर ले करा, बाबू। किया करा। बाबू, ढंग से काम करत रहे। नरेगा में रहे ना? हाँ। का बा, कितना खातिर निकालेन? बाबू, निकलबो करेन, ऊपर से चप्पल नहीं मारेन। प्रधान तोका मारे हैं, उनका बताना तो केकर बेटवा है? बाबू, बताए हैं उनका ना, तब चप्पलो नहीं मारे हैं। प्रधान के इतनी हिम्मत हमरे बेटो के मारे, लेकिन शायद तहूँ वैसे है, तो जरूर कुछ ना कुछ गलत काम करे होबे। अरे बाबू, हम कुछ नहीं करे, बस ये कुदरिया लइ गए रहे, बस घास छीलत रहे। और उन्हें दोनों मिले का लइ गए रहे हैं? फरुआ लेके आए रहे हैं। ससुर तो नरेगा में गा फरुआ घास छीला कुदारी से। बाबू, हमें पता नहीं रही, तब कुदार लइ गए रहे। और सारे कुछ पता होए, अकिल बा एक्को, इतना बड़ा हो गया है। बाबू, हमारे अंदर टैलेंट लेकिन बहुत है। हमारे चप्पलों के मार तो साला भूर उतर गया, जौन टैलेंट टैलेंट करे है। तब शायद सब जगह लाठी खात है। चल सारे भाग। अरे निकम्मा हो गया है एकदम। अरे घरे से निकल गया बहरे, जा सारे भीख मांग खाए उन, घरे रुके जिन। अरे एक न पैसे कौड़ी दे ससुर, यहाँ आई है टैलेंट दिखावे।